अरे कहाँ साइकिलिया लइके घुसत चला जात हो घरा में? इहाँ नैहरवा में सबके समनवा हमार बेइज्जती करइबो? का देखावे चाहत हो? हम लोग साइकिलिया से आए हई? चलो उतरो साइकिलिया पर से, उतरो, उतरो, उतरो। लइ जाए के साइकिलिया कउनो पेड़े के पीछे लुकवाए देओ, ताकि केहू देखे ना पावे कि हम लोग साइकिली से आए हैं। अब लागत बा कि तू हमार मेहरारू हयू। देखो, नैहर में तनी भौकाल मचावे के पड़त है। अब्बे हमार भौजइये देख लेइहैं कि तू हम्मे साइकिली से लिया के आए है, तो का इज्जतिया रह जाई हमरे लोग के? यही मारे कहत हई साइकिलिया लइ जाए कउनो पेड़े के पीछे लुकवाए देओ, ताकि केहू देखे ना पावे। दहेजवा में तोहार बाबुए न दिहे रहिन ई साइकिलिया, तब साइकिलिया से आवे में कैसन लाज शरम? दहेजवा में बाबू तुहे साइकिलिया दिहे रहिन है, ई नाय पता रहा हमरे बाबू के कि जिंदगी भर तू साइकिलिये घसीटबो। दहिजरू के नाती सबके साइकिल से बाइक होइ गए और तू अबहिन तक साइकिलिये लइके पड़ा है बियहवा वाला। जब मनई के कमाई धमाई नाय रही तो कहाँ से उ स्कूटी लेई, कहाँ से बाइक लेई? जेकरे जउन रही वही से न मनई आई जाई। तब काहे ना कहीं जाते हो कमाए धमाए? काम काज करे कहीं जइबो नहीं तो तोहरे कहाँ स्कूटी बाइक होई? यही मारे ना तोहरे सथवा आया है तोहरे नैहरवा। कमाई धमाई तो हमरे बाय नाही, तू नैहरवा जेतना दिन रहबू ओतना दिन हमहू रहिब। महीना दुई महीना राशन पानी तो बची अपने लोग का। तीन तीन ठो तोहरे भौजाई हईन, महीना दुई महीना अपने ननद नंदोई के बनाए के खियाए नाय पइहें? काहे नाय खियाए पइहें? जेतना दिन इहाँ रहिब ओतना दिन बढ़िया बढ़िया बनवाइब और बढ़िया बढ़िया खाइब। अंडा, मुर्गा, मछरी, खसी, जउन मन कही तउन बनवाइब। तब बुलाओ अपने भौजइयन के। का बोलावे के बा? नैहर है हमार। जाओ साइकिलिया जल्दी से कउनो पेड़े के पीछे लुकवा के आओ। आ तनी कायदे के रहेव अपने ससुररिया में, काहे कि तू इहाँ के हयो दमाद। ससुरारी में दमदमा ना बन जायो खाए पिए के चक्कर में। कब से फोनवा लगावत हई, दहिजरू के नाती के जैसे सुनाते नाय बाय। कहे रहे उनसे कि धनवा लागे के पहिले परदेसवा से चला आयो। इहे पूछे के मारे फोनवा करत हई कब से, दहिजरू के नाती फोनवा उठौते नाय हईन। जाए दो, फोनवा नाय उठावत हईन ना, हमहू धनवा लगावे वाली नाय हई। जब बजरिया से चौरा खरीद के खाए के पड़ी तब समझ में आई। गोड़ लागत हई बड़की भौजी। आइ गइउ हमार ननद रानी, बिना फोनवा किहे अचानक चली आवत हिउ ना, इहे कुल अदतिया हमें बहुत नीक लागत है। तोहरे ननदिया के सथवा हमहू आए हई। हाँ, उ तो हम देखते हई कि तुहू आए हयो। जहाँ जहाँ हमार ननदिया जात है, उहाँ उहाँ तुहू पहुँच जात है बिना बोलाए। अदतिया न बहिनी तोहार बहुत बढ़िया है। अब आई गए हो तो चलो चल के बैठो। छोटकी से कह के खटिया वटिया बिछवावत हई। अरे ये छोटकी, छोटकी, खटिया वटिया लइके आओ रे, ननद नंदोई आए हैं। ई का नंदोई, काहे तू जमिनिया में बैठ गयो? खटिया त लइके अउते होई हमार छोटकी देवरनिया। कउन जरूरत बा खटिया वटिया बिछवावे के? अपने घरहू तो हम जमिनिये में बैठी थे ना। हमरे बतिया के विश्वास होए तो पूछ ले अपने ननदिया से। दहिजरू के नाती तू इज्जतदार दमाद हइये ना है ससुरारी के। भौजी तुहे इज्जत के साथे खटिया पे बैठावे चाहत बा, तो तू आए के भद्द से जमिनिये पे बैठ गयो। रहा दे छोटकी खटिया लइके आवे के। अब तू ना अपना बैठ गयू जमिनिया में भद्द से। दहिजरू के नाती हमार तो नैहर है, चाहे जहाँ बैठी उठी, लेकिन तोहार तो ई ससुरार है। ससुरारी में तनी दमाद के कायदे के रहे के चाही। केसे हम कहतो हई, दहिजरू के नाती तू इज्जतदार मनई हइये ना हयो। इहे कुल अदतिया ना भौजी, हमरे मनसेधू के बड़िए नीक लागत है। इनके अंदर ना कउनो रकम सेखी हइये ना है। जहाँ पावत हिन ना, बिना झारे बहारे वहीं भद्द से बैठ जाथिन। इहो नाय देखिहैं कि अपने घर हईन कि ससुरारी में हईन। बतिया तू 100% सहिए कहत हऊ। तनको हमरे अंदर सेखी हइये ना है। तोहार बखान नाय करत हई, दहिजरू के नाती तोहार इज्जतिया बचावत हई। का कहत हईन बहिनी नंदोई? कुछ नाय भौजी, कुछ नाय। अब बहिनी तुहे आवे में कउनो दिक्कत परेशानी तो नाय भय? नाही, स्कॉर्पियो से आवत हई, काहे दिक्कत परेशानी होई? बहिनी स्कॉर्पियो से आवत हयू, और का अपने ननदिया के हल्के में लेत हयू? स्कॉर्पियो तोहार बाबू दिहे रहिन दहेजवा में। तू आपन मुँह बंद रखबो कि नाही? का कही अपने भौजी से, साइकिलिया से लिया के आए हो हमें? अरे तो स्कूटी बताए दिए होतिउ, सीधे स्कॉर्पियो बताए दिहू। स्कूटी से आवे के औकतिये नाही, स्कॉर्पियो से आए हो अपने नैहरवा। तू आपन मुँह बंद कइके रखबो कि नाही? कहाँ हम का बोलते हई? जउन बोलत हऊ तुही तो बोलत हऊ। अब बहिनी ससुररिया में तोहरे सब भले बाटिन तो? भौजी सब भले बाटिन तब ना आए अपने नैहरवा। छोटकी, ए छोटकी, अरे तनी कुछ पनिया उनिया पिए के लेके आओ रे। ननद नंदोई कब से आके बैठा हईन। भौजी रहा दो पनिया मंगवावे के, इकट्ठे खनवे खाए बैठ जाइब। जउन बना बा घरा में कह दो लेके चली आवे। तब रहा दे छोटकी पनिया लावे के, सीधे खनवे लेके चली आओ। स्कॉर्पियो में ना भौजी, पनिया पियत पियत आए है रहिया में। एसी कूलर पंखा कुल लाग रहा गड़िया में। में। ठंडी ठंडी हवैया खात आवत हई। तू तनी ढेर ना हाकत हयू, एसी तक ठीक रहा, कूलरवा तोहर बाबू लगवाए रहिन। अपने घर में एक ठो पंखा के जुगाड़ हइये नहीं, और गाड़ी में एसी, कूलर, पंखा कुल लगवाए लिहियो। तू फिर बोलो, कहत हई ना आपन मुँह तनी बंद कइके रखो। जेतने हम तोहार इज्जतिया बचावे पे लाग हई, उतने तू उछालत हयो। महीना दुई महीना तोहार ससुररिया में रहे के विचार बा कि नाही? वही मारे तो आए हई। तब आपन मुँह बंद कइके रखो। अरे लइके आओ रे छोटकी खनवा, बोलावत हई कब से, तोरे सुनाई ना देत बाय। जिज्जी, हम यहाँ हई। बोलावत हई यहाँ से, आवत बाय वहर से। ई ले बहिनी, खनवा पकड़ो आपन। नंदोई के लिए खनवा लइके ना आए छोटकी? जिज्जी, अब खनवा बटबे नाई किहा, बताए के आए रहिन। नंदोई, तुहू खनवा खवैया रहे हो का? नाही, तोहार ननदिया खाए लेई, ओका देख के हमार पेटवा अपने आप भर जाई। देखो बहिनी, हमरे बतिया के बुरा ना मानियो। नंदोई से कह दो जाए तोहरे मझिलकी भौजी कोर खाए ले, काहे कि और खनवा बटबे नाई किहा। कही थे जब आवे के रहा करे तो बताए के आवा करो, लेकिन तू है अपने आदतिया से मजबूर, बिना बताए चली अइबू। कौनो दिक्कत ना बे बड़की भौजी, जाओ हो तू हमरे मझिलकी भौजी कोर खाए आओ, हम बड़की भौजी में खाए लेत हई। बहिनी, एक बतिया कहब तो हम तुहें भुलाई गए। बिहान जात हई हम अपने भतीजी के बर्थडे में, अब सीधे दुई चार दिन बादे आइब। घरा में हम रहिब नाय, तलवा लगाए के जाइब। पता है नाय रहा तू अवैया है, नाहीं बर्थडे के जवाई हम कैंसिल कइ देइत। छोटकी भौजी रही ना घरा में? नाही बहिनी, ओहू हमरे सथवा जात हईन। कौनो दिक्कत ना बा बड़की भौजी, तोहरे लोग जाओ, यहाँ हम कुल संभाल लेब। तनी 5000 रुपयवा दे के जायु, ताकि सीधा पिसान मंगाए सकी, अपने हाथे बनाए खाए सकी। और जौने दुकनिया तोहरे लोग उधारी समनवा लेत जात हियो, उ दुकनिया पे कह के जायु, अगर कौनो समनवा हमरे लोग के घटी तो जाए के ले सकी, बाद में तू पैसा चुकाए दिहियो। छोटकी, ये लोग के बतिया चितिया से लागत बा कि महीना भर के आगे ये लोग जाए वाला नाय हईन। जीजी, उहे तो हमहू देखत हई, अब की पूरा तैयारी के साथ आए हईन। लागत बा कोहड़वा होई गए, तनी से अलुइया और गलाए देई तो ओकरे बाद बनवे बैठी रोटी। अरे बाप रे बाप, यहाँ तो कोहड़ा के सब्जी बनत बा, तब तो लागत बा पूड़ियो बनी। पूड़ी बनवे के तो नाय सोचे रहे नंदोई, सोचे रहे रोटी बनवे के। जब कहते हैं तो ना होई, पूड़िये बनाई देई। एका कहथिन किस्मत, जब हमरे किस्मतिया में लिखा रहा पूड़ी और कोहड़ा के सब्जी खाए के, तब दलिया भतवा हमरे लिए कहाँ से बची? अच्छा भाई, अपने बड़की सरहज को हम नाय खाए, नाही तो दलिये भतवे खाए के मिलते हमें। नंदोई, अकेलवे आए हो ना हमरे ननदियो के लिया के आए हो? नाही, तोहरे ननदियो के लिया के आए है, जेकर नैहर हम वही के लिया के ना आई, भला ऐसनो कहीं हो सकत है? अरे मेहरारुए के चलते तो हमार ससुररिया में पैठारी लागत है, नाही तो हमरे कहाँ केतना कमाई बा कि मेहरारू के बैठाए के खियाई। और नंदोई, कैसे आयो? मेहरारुआ हमार कैसे बताए रही कहे के? अच्छा अच्छा, याद आए गए। स्कॉर्पियो से आए है, उ जौन बड़का गड़िया होत है ना, जौने में एसी, कूलर, पंखा, टीवी लाग रहत है, उहे गड़िया से आए है। ऐसे ही बताए रही ना हमार मेहररुआ, ना कि तनी हम ढेर हाँक दिहे। सुन के बहुत अच्छा लाग नंदोई कि तू स्कॉर्पियो से आयो है और घर परिवार में तोहरे सब भले हईन? सब भले हईन, सब भले हईन, कौनो दिक्कत नाय बा। केतना दिन से सोचत रहे पूड़ी और कोहड़ा के सब्जी खाए के, अरे ई कुल खाए तो हमें जमाना बीत गए। आय, पूड़ी और कोहड़ा के सब्जी खाए तुम्हें जमाना बीत गए? एक ठू कोहड़ो के तू महंग रहे हो, अब आवत है स्कॉर्पियो से। चलो ठीक बा, जब पूड़ी और कोहड़ा के सब्जी खाए जमाना बीत गए, अपने लोग के लिए बनौते रहे, ना होई एहमन से तू खाई लियो। देखो तोहरे लोग के अगर कम हो जाए तब तो रहे देव हमें खियावे के। अरे नाही नंदोई, तोहरे खाए से हमरे लोग के कम ना होई, और तोहरे खाए से अगर एक आध मनई के कमो होई जाई तो जाए के दुई ठो अंडा लेके चली आईब। झट से अंडा करी बनाए के रोटिया के साथे खाए लेब। तब तो तू रहाई देव हमें कोहड़ा के सब्जिया खियावे के। अंडवा लेके चली आई, ना होई ओका हम ही खाए लेब। कहत रहन पूड़ी और कोहड़ा के सब्जी खाए जमाना बीत गए। अंडवा के नमवा सुनते कोहड़वा के सब्जिया खा भुलाए गईन। गजब हाल है तो नंदोई के। नंदोई, अबहिन हम कहाँ अंडा वंडा बनवत हई? अबहिन तो हम कोहड़ा के सब्जी बनवत हई। एकरे बाद छाने बैठी पूड़ी। कोहड़वा के सब्जिया होए न जान बा, पुड़िया छाने जात हई। गरमा गरम खाए लेव। नाही, कौनो दिक्कत नाय बा। कुल खनवा बनाए के तब वही लागे अंडवा बनवाए बैठी हूँ। तब तक हम बैठ के अगोरत हई। माने खइहें तो अंडवा खइहें। अंडवा के नमवा सुनते कोहड़वा खा भुलाए गईन। काहे इनके समनवा हम अंडवा के नमवा लेबो किहे। अब चली दुई ठू अंडवा लइके आई, अंडा करी बनाई तब तो। पता ही ना रहा कि आज हमार ननद नंदोई आवत हईन, नाही हम खनवा बनइबे ना करी। सतुआ वतुआ खाए के आपन कमवा चलाए लेई। पता नहीं केतना दिन के लिए आए हईन। करे ए मझिलकी, मझिलकी, कहाँ गए? का कहत है जिज्जी? देख मझिलकी, तोका अपने में ननद नंदोई के रखे के हो तो रख, हम तो वही लोग के अपने में नाय रखिब। अपने लोग के खाए के जुरते नाय बा, कहाँ से वही लोग के बढ़िया बढ़िया बनाइब खियाइब? बताओ, 10-12 दिन आए होई गए, यहाँ से जाके नमवा लेते नाय हईन। ये लोग के बनवे खियावे के चक्कर में हम अपने भतीजी के बर्थडे में नाय जाए पाए। रोज इन्हें पूड़िया कचौड़ी खाए के चाही। जीजी, तू पूड़िया कचौड़ी कहत हयू, हमरे ओर तो मुर्गा मछरी अंडा चाही रोज। सबेरवा तोहरे में खाथिन, सझवा के हमरे में खाथिन। ये लोग के खियावे पियावे के चक्कर में तो हम बिकाई जात हई। अरे कहाँ पाई इन्हें रोज मुर्गा मछरी अंडा खियावे के? कहिया जइहें ये लोग यहाँ से? लागत बा ये लोग पूरा तैयारी के साथे आए हैं। बिना महीना दुई महीना के आगे जाए वाला ये लोग ना हैं। उतना दिन खियावे पियावे के चक्कर में हम तो कंगाल होई जाइब। काम काज छोड़ के तोहरे लोग के यहाँ मीटिंग होत बा। का भाई, आज खनवा वनवा नाय बनी? का खइबो हो यही जुनिया? मना तो कहत रहा हमार दलभरी पूड़ी और खीर खाए के यही जुनिया। और संझवा के का खइबो? रुको, सोच के बतावत हई। कल्हिया संझवा खाए रहे मछरी, ओकरे पहिले संझवा खाए रहे मुर्गा, ओकरे पहिले संझवा खाए रहे अंडा। आज खसी बनवाए दे संझवा के। बड़की भौजी, तोहरे नंदोई के ना, ये जुनिया दलभरी पूड़ी और खीर खाए के मना कहत बा। और मझिलकी भौजी, संझवा के अपने नंदोई के लिए खसी बनाई दिहू। ओकरे साथे तनी 10-12 ठो परेठो बनाई दिहू। खसी और परेठा खाए में बड़ा बढ़िया लागत है। तब जाओ हो बड़की भौजी, खनवा बनावे के जुनिया परिया तो तोहार है ना, जाए के दलभरी पूड़ी और खिरिया बनाए देव। बहिनी, बतावा के तुहें हम भुलाए गए, ए जुनिया खनवा हम नाय बनाए पाइब। काहे, का होई गए बड़की भौजी? हमरे बाबू के ना तबीयतिया बहुते खराब बा, जात है अपने नैहरे अस्पतालवा में एडमिट करावे। अब सीधे महीना भर बादे आइब, जब तक हमार बाबू ठीक नाय होई जइहें। और नंदोई, हमहू तुहें सझवा खनवा बनाए के नाय खियाए पाइब। जात हई हमहू अपने नैहरे, हमरे माई के तबीयतिया बहुते खराब बा। हमार भौजी सीढ़िया पर से गिर गए, जात हई हमहू अपने नैहरे। अबहिने हमार भैया हमें फोनवा कइके बताइन है, कहिन बहिनी जल्दी चली आओ। एक साथे सबके माई बाबू भौजी बीमार पड़ गईन। बहिनी, जानबे करत हू हमार बाबू बूढ़ ठेर मनई हईन, का बीमरिया बताए के आई? जात हई अस्पतालवा में अपने बाबू के एडमिट करावे, अब सीधे महीना भर बादे आइब। घरम केव रही वही नाय, ताला लगाए के जाइब। मरे वाला हईन का तोहार बाबू, जौन अस्पतालवा में जात है एडमिट करावे? तुहू चली जइबू अपने नैहरवा, तुहू दूनो जनी चली जइबू अपने अपने नैहरवा, तब हम केकरे में रहिब? तू अपने ससुरे रहिबू, और कहाँ रहिबू? चलो बहिनी, टेम्पुआ में तुहें बैठाए आई। चलो नंदोई, तुहू के टेम्पुआ में बैठाए आई। तब वही लागे हम लोग जाई अपने नैहरे तलवा मार के। यहाँ केव रही वही नाय।